ए तो डॉक्टर साहब, भैंसी गोबर है। कैसे तू पता पाए है? ए, दिने रात तोहर गड़िया के पिछवा हम लाग ही, कासर बटोरत हा, हम न जानब का तू जनबे? ओहो। हे हो, हे। बोलतो नहीं। ए, दपक गया तन, बहुत जड़ात बिलाना। ए, जड़ात तो बहुत है, का करी? ए, तो दपक गया ना, जूड़ी अस लागत बिलाना। ओढ़े तो हो कुल। हाँ। ला। हाँ। अरे, का हिंगत हो तुमने? अरे, जड़ात हो। ए, पता न के राड़ होता है, फोन करता है। ये यही सुबह न देत है, न ठंडिया में और उनकरे मैं रह गया। ये चुप रहा, दीदी यही हो। हेलो, हेलो, हाँ दीदी, पालागी। ए, तू सौतो ने, बार बार, बार बार लाग रहा, केहू के फोन आए, भनभनाए, मनता नाहीं तू। हाँ, जब तोरे दीदी फोन आवत तब? ए, तू हरिये मत ला, तो हाँ, तोहर आदत यही है। हाँ दीदी। ए, दीदी, क्या लग रहा है? ए, चुप रह, तन ना दे, झाड़ू सौतो तू। हेलो, हाँ, का कहत हू? कवन डॉक्टर? हैजा गाड़ू? कहाँ बाटे? जौनपुर में आई है? हाँ, कितना फीस है? ए, तू सौतन, तू और कान लगाए रहा, तो सोवा। इस डॉक्टर के नाम थे। तू सोवा ना। 100 रुपये फीस है। हाँ, अगर बीमारी सही न होई तो 1000 वापस देही इनाम में। अरे का दीदी, लेकिन हमरा के बीमार न, आप तो बीमार हो। बाटी का कही? 1000 रुपये वापिस? अच्छा, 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 ठीक बा, रुको, इनसे क्या ही देखा जात है कि नहीं आए। ए, जाते बहिनी, ये महंगाई में जान ला, सरसई के तेल इतना महंग होइ गया बा, गैस में आग लग गई बे, कम से कम 1000 रुपये लेते ही ये। ए, हम बाटी बिराम। हाँ, हाँ, अच्छा, ठीक बा, रखा, इनसे पूछी थे। ठीक बा, रखा, रखा। का कहत हन? ये दीदी फोन के रही हमरे। हाँ, हाँ। कहत ही कि जौनपुर में के हैजा गाड़ा डॉक्टर आई बे। अच्छा, अच्छा। 100 रुपया फीस है। हाँ। अगर बीमारी जवन होए तोहरे, अगर ना सही होए तो का 1000 रुपया वापस देही। अरे राम रे। और का? तो बड़ा नीक डॉक्टर है। लेकिन तोहरे कुछ भवन ना, तू का करे जाबे? कुछ बताई देब ने। कह देब ना ठीक आदमी, डॉक्टर साहब 100 रुपये लेबे, 1000 रुपये 2 दिन में ले लेब, कह देब, हाँ, जाते नहीं ये बहुत निक कियो। तब? हाँ, तो बहुत निक करबा, चला जा, हिले आगे जाना ने। कह देब कुछ पिरात बा, कह ठिकाते ना डॉक्टर पन कौन दवाई, दवाई खाबे न करब सारे हम। ये काम दवाई तो लिया किया ना, देबे। छोड़ता है तू, हाँ। हम बतावत है, हमसे पूछ लेवा करा। बताओ बा। ये काम तो की है। हाँ। डॉक्टर के लगे जाया कहे, हाँ। कि डॉक्टर हम कुछ खाइत, हम पता नाहीं पाइत, हम काउ खात है, कौनो स्वाद नाहीं मिलत हमरे जीभी के। एकर कौनो इलाज ही नहीं आवे। सही कहत है। हाँ। कौन दवाई देही जीभी की? और का? पता ही नहीं पाए कि स्वाद मिलत बा कि ना मिलत बा। जीभी की दवाई तो भाई आज तक भगवान नाहीं कह पाए है, तो डॉक्टर न दिगाड़ू को करही। तो बड़ा बढ़िया आइडिया, तो ला 5000 रुपये बन जाए, और लिया, लेके आए तुरंत ही गैस भरवावे, एकदम चूल्हा फूकत फूकत हैरान हो गई है। चला, बता देता ही। 1000 रुपये में पहले दो सिलेंडर आवत रहा, अब तो एक ही मिले, चला तब 2-3 महीने चले। और का, भरवाई के हम रख दिया, बतावत है, हम बिहान से खिचड़ी न दिखा हमारे भैया। तब जाए जल्दी से हम देखी। हाँ, हाँ, जा, 100 रुपये दे, 1000 रुपये का प्रसाद निकाल ले। जा, ठीक बा, जा। चला, ठीक बा। कंपाउंडर मगन लाल। हाँ साहेब। तोहका हम कुल बताइ देत ही धीरे धीरे। हाँ, हाँ। जैसे हमरे न रहे पे हम कतौ चला जाई, ऑपरेशन ऑपरेशन करई, हाँ। मरीज आइ जाए, उनका तू वही हिसाब से दवाई देवा की है। ठीक, ठीक साहब, ठीक, हाँ? ठीक। हाँ, इनका देखत है ना? हाँ, हाँ। ये खड़ा है जवन देखत है ना, तो इनकर चड्ढी उतरवाइ दी। हाँ? हाँ, ठीक। चड्ढी पहले चड्ढी उतरवाइ दे। चड्ढी इनकर उतरवाइ दी। हाँ, ठीक। हाँ, ठीक। ओकरे बाद इनकर ऐसे निहुर जाए। निहुर जाए। कि उनके गाड़ी पे मारा एक लात, जहिए मुँह के भले गिरे, भाग जाए। हाँ? हाँ, हाँ। बात समझत है, तुरंत ही आराम होइ जाए। तुरंत, तुरंत। सुइये लगवाए के रहे, तो वो चड्ढी उतार दे। हम बतावत ही ना धीरे धीरे। देखत है ना, जैसे ये बहुत परेशान हैं। इनका जानते हैं का करबे? हाँ, हाँ। इनकर पूरा बार छोलवाए दिहे। ठीक साहब। हाँ? ठीक साहब। बार छोलवाए के नहीं, इतना तो इतना बेल मूड़े में बंधवाए दिहे। ठीक है। हाँ? ठीक। ओसी इनका आराम होइ जाए। हाँ, हाँ। पैसे भरपूर लेहे जाए। ठीक, ठीक। हाँ। ठीक। और ई तो जना देखते ही है। हाँ, हाँ। जैसे कौनो जानवर आइ जाए। अच्छा। हाँ? हाँ, हाँ। उनका का दवाई बतउबे जानते हैं ना, जैसे न खात रहे, तो उनकर मुँह एक गोड़े से दबाई के और एक हाथे से खूब बाई के, हाँ? हाँ। हाँ, उनके मुँहे में खूब मुट्ठी बांध भर भर ठूंसे। ठूंस, ठूंस, हाँ, जहिए। हाँ, बतावत ही लग्जरी है। अच्छा, लग्जरी है। हाँ। हाँ। तो यही हिसाब की दवाई की है। ठीक। अब आप मिस्टर मगन लाल, हाँ, हाँ, अब आप देखें, जैसे ई छेड़ है। का हुआ है? छेड़। ये का हमरे हिंदुस्तान में बकरू कहा जाए। बकरी, अच्छा, हाँ, खसी। हाँ? बकरी, हाँ। तो तू छेड़ जिन माना, एका बकरी मान बकरी मान लेबे। हाँ? ठीक। अगर जैसे एका रोटी ओटी देउबे तो ना खाए। ना खाए। हाँ? रोटी ओटी देउबे तो ना खाए। ऊँटे के मांस जब ई खाए, तो ई दूध दे का? दूध न दे, अच्छा। छेड़ होइ जाए पूरी। अच्छा, बकरी छेड़ होइ जाए। हाँ, तो ओकर कीमत बढ़ जाए। हाँ, डॉक्टर साहब। हाँ? हाँ, यही तरह तू दवाई दिहे। अरे, हैजा गाड़ू डॉक्टर हैं का भैया? अरे, इतना बड़ा डॉक्टर, एमबीबीएस दिखात नाहीं है। हाँ, नमस्कार, साहब, नमस्कार, नमस्ते, साहब, नमस्ते। और बतावा? साहब, बड़ी तकलीफ रही एखे। तो बहुत का? बड़ा संकट आइ गिरा मेरे ऊपर। हाँ, हाँ। हाँ, सुने आप बड़ा नाम बाटे। हाँ। फीसिया कितनी लेते ना आप? 100 रुपये। और इसे न ठिकाई पाए तब? 1000 रुपये वापस दे दे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तबे बड़ी दिक्कत ये आएगी हमें। दिक्कत आई। ठिकाई जाए ने? आराम। मतलब गारंटी सुधा? गारंटी सुधा। न ठिकाब तब पैसा? 1000 रुपया वापस। तुरंत? तुरंत, बिल्कुल। अच्छा, अच्छा। कुल रोग ठिकवा देते? बिल्कुल। चलो ठीक बा। तो समस्या बहुत संकट में रही सरवा, का बताई, जवन हम खाइत पीत ना, ओकर तो स्वाद नाहीं पाए डॉक्टर साहब। ओहो। जिभिये इसे ने पता नहीं चलत काउ खात ही, काउ पानी पीत ही, आग पीत ही, मरचा खात ही, लहसुन, कुछ ना, मिठाई उठाई, कुछ पता नहीं चलत। वाह, वाह, अब देखा ला। ई प्रॉब्लम है। ई तो बहुत कठिन रोग बा। तोहार बहुत बड़ी दिक्कत बा। हाँ डॉक्टर साहब, बहुत बड़वार समस्या बा। हमें लागत ठीक है, उपाय नहीं। पहले खड़ा हो। खोली का? हाँ, हाँ, पेट खोलो, पेट खोलो। पैंट खोला। अरे का डॉक्टर साहब, नहीं, नहीं, मजाक करता है। पैंट, पैंट। देखो। पैंट खोल। पकड़ना पड़ेगा इसको, लग रहा है। कंपाउंडर, हाँ। मगन लाल। हाँ साहब। इस बाजू आओ। चलो यार, घुमा, घुमाओ इनको, पकड़ो। अरे बाप रे। रुको। डॉक्टर साहब, हिलो मत, हिलो मत, अरे। हिलो मत, हिलो मत। हिले जिन। हिलो मत। ओहो। प्रॉब्लम है। प्रॉब्लम बा? प्रॉब्लम है। मगन लाल। हाँ साहेब। फार्मूला 420 वाली दवा लियावा। हाँ साहेब, हाँ साहेब। ई कौन दवाई है साहेब? बतावत ही। साहेब। लइया। हाँ। इनका पीछे से जा, इनका पकड़ा। एक भाई पकड़ा था, भागब ना, हम दवाई करावे आई ही। तोहरे जीभी में हाँ, डॉक्टर साहब। कैंसर होइ गए बा। अरे बाप रे। तोहार जीभ काटे पड़े, जीभ निकाला जल्दी। ठीक, डॉक्टर साहब। अरे, अरे, ठीक बात है डॉक्टर साहब, रहा क्या? अरे, रहा डॉक्टर साहब। ना, ना, निकाला। तो हमारे मेहरू को 50,000 रुपये लाला चक्कर चला डॉक्टर साहब, छोड़ देता हमका। हमार जीभ एकदम सही बा। कुल स्वाद मिलत बा। आग, पानी, नून, मरचा, कुल ही स्वाद पावत है नहीं, डॉक्टर साहब। तोहार आदत पड़ी अरे, छोड़ डॉक्टर साहब। हमार जीभ ठीक बा, तो हम लालच में चलाए मेहरू को अपने कहे पर रहा डॉक्टर साहब। मगन लाल। हाँ, सर। छोड़ दे, छोड़ दे। पहले पैसा हमसे ले ले। अरे ले ले, 100 रुपये दे, ले। ले ले भाई, ले ले, 100 रुपये ले। ले ले, ले, छोड़ दे भाई, जाए डॉक्टर साहब। भाग जा, भाग जा, दुनिया। ए, भैंसिन खियावत रहा एक ओरी, एक ओरी छिनियानी गोबर करत रही, हगत रही, कितना खियावे छेड़ियन खियावे, बुकुर बुकुर खात रहे, हगत रहे। ए, का बताए, हम तो सोचत है का हाथी बिहान है क्या? का भाई सरद, ई का करता राजू? अरे जयराम मास्टर, जयराम, का है? जयराम भैया, जयराम। ए, भैंसिए राजू, एक ओरी खात रहत, हगत रहत, सोचत है का हाथी रे आके ले आई। आज का हाथिन के दूध दुहब। अरे हगे का, उतनी बड़ी देह रहे, कम से कम चार ठे देखवार तो लगे ही, हाथी देखवार लगे ही, दुहत दुहत दुहत, संझा सवेरे बैठ बा, दुहत दुहत कई घंटा लग गया, इतनी बड़ी शरीर हो, देखिए आओ का। अरे होई गए। अरे सुनो है कुछ? का भा, का सुनब हम, बताओ। अरे राजू, गउँवा वाले मार पैसवा एक दाम 10 गुना कइ धाई देते हैं। कहाँ हो? एक डॉक्टर आई हैं। कहाँ? पता न कौन डॉक्टर हैं भाई जाने, 100 रुपये फीस लेते हैं। हैं? और अगर तहार मतलब कौनो मर्ज बा ने, हैं? ठीक होई, ठीक होई ना, 1000 रुपये वापिस। अरे कहाँ, कहाँ है डॉक्टर? जौनपुरे के है राजू ही। हैं? अपने जौनपुरे में आई है। नमवा है उनकर? हैजा गाड़ू नमवा है। हैजा गाड़ू? हाँ। अरे सुनबे भैया। नहीं के तू, ए, सब देखत ना तू आए कि नहीं? अरे हम लेके आवत है, मतलब हमके सर तक बताई दे। अरे राम हो। कुछ फायदा हो जाए, हमार गणाइत मनाई है। हम ही ले आगे भाई से का हटाऊ हम आपन। तब? बहुत दिन खास राजू कोयर। तू जा, अपने मेहररू के लिए आ जा। एक दान तू जा, 100 रुपये दे, 1000 रुपये बनवा, फिर मेहरू पठाई दिए। ए, हम पूरा घर पारी पारी, पूरे घर में लिया जाओ। 1000, 1000 रुपये। अच्छा, ठीक, ठीक, हम निकलब अब। जा, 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 जा। हाँ? जा, हम तोहर को भैंस को डारते, जा। हाँ, जात ही हम। जा। ए, खिया दिए का दे। जा, हम डार दे का दे। हाँ? जा बचवा, जस कमावा सरब ना घाय जब। हम फंसा रहे दुइ चार जने गाँव और फंसाऊ का, अकेले फंसब। जा, तोहरा 1000 ना, 10,000 पाई जेब। देखा तहार काव काटत, हमार जी भाई काटत रहा, तहार कुछ और न काटे। अरे डॉक्टर साहब, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। का कहता है? प्रणाम। ए, मुँह खोल के बोलता ने। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। तो कब खोला डॉक्टर ये साहब? डॉक्टर ये तो 5 महीने खोले होई। का बात की है? तब का? लेकिन आज हम पता पावत ही, का करी डॉक्टर साहब, गोर बसुन बहुत परेशान रही थे। हाँ। कबहूँ भैंस बियात, कबहूँ गाय बियात, कबहूँ भैंसे बियात। हाँ। अरे, बहुत जान हैरानी हो गया। हाँ। ऐसे खड़ा रहा डॉक्टर साहब, हाँ? आओ, आओ, बैठ जा। आओ, आओ, इधर। बैठ, बैठ। बहुत दूर से आवत ही डॉक्टर साहब। बैठ जा, बैठ, बैठ जा। कुल इलाज हो, डॉक्टर। महाराजगंज है, बदलापुर के आगे से आवत ही हम। अच्छा। हाँ। पैदल ही चलता हुआ है। हाँ, का करी, साधन ओधन कुल बंद होइ गइल। हाँ। सुनत ही लॉकडाउन फिर से लागइ वाला बा। कौन तकल्लुफ बाटइ? तकल्लुफ डॉक्टर साहब हमरे बहुत ज्यादा बा। हम हार गए ही जिंदगी, सोचत ही मौत कइ लेई अपने जिंदगी में। अच्छा। हाँ, बहुत जान ली है। कुछ सरवा कई हम महकिया हमरे अंदर में कुछ जाता ही नहीं आए भी। हाँ, हाँ। कुछ जना खाली सुनबा हमार बतिया तो हाँ, हाँ, सुनत है। सुन ले पहिले। कुछ हमरे नाके मतलब कुछ पता नहीं पावत ही का गन्हात बा, का महकत बा, कवन फूल है, कवन गोबर है, हम कुछ पता नहीं पावत है। हाँ, हाँ, स्वाद वाली। यहाँ तक हमरे बाबू रतिया गैसिये छोड़त रहत, खाली हम जानी जब हुए ने आवाज आवत हुए जान जाए कि हमरे बाबू पादे हैं, ना तो हम पता पाए, नुपुरा सुना है, ना जल सुना है। हाँ। हाँ, बहुत जान हैरानी डॉक्टर साहब। कंपाउंडर। हाँ साहब। मगन लाल। हाँ साहब। जा, उ छतीसा दवा ले आओ। हाँ साहब। छतीसा? हाँ। अच्छा, अच्छा, ले आओ भैया। कंपाउंडर मगन लाल। हाँ साहब। अबे तक दवाई ना आई पाए? अरे पाई गए साहब। आज है? आज रुको रहा, देखे ना है तो मैं ज्यादा पावर खो जाए, नुकसान कर दे। हाँ, ठीक बता। ला, बिना पानी को इसे लील ले जा। बिना पानी के? हाँ। अच्छा। No, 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 no. आराम से, आराम से। ए तो डॉक्टर साहब, भैंसी गोबर है। कैसे तू पता पाया है? ए, दिन रात तोहर गड़िए के पिछवा हम लाग ही, का से बटोरत हम, हम न जानब का तू जनबे? ओ हो, इनका तो फायदा कई है। फार्मूला काम कर डॉक्टर साहेब, फार्मूला काम अबे कई है। फार्मूला काम कई देस। बहुत सही। हाँ, हाँ, हाँ। ऐसन करा? हाँ? तू ठीक आई है। तू एकदम नाक तो आज सही। एकदम फिट हो गया बिल्कुल। पैसा निकाला। पैसा निकाला, फीस डॉक्टर साहब का। चला। ए, तो राजू, हम उल्टा फंसाई दे गए तुझे। उल्टा ना है, पैसा निकाला। बेवकूफ। फंसाने वाले, फंसावे वाली बात है। एमबीबीएस डॉक्टर हैं, फंसावे वाला बात करे हैं। पैसा निकालो जल्दी। पैसा निकालो। मिल जाए मास्टर वाले तो का हम बताओ, वह क्या हमसे बताए थे? का बताए? डॉक्टर आई है, ऐसे नहीं, ऐसे 100 रुपये फीस ले ही, अब 1000 अगर न ठीक है, बस इनाम पाए थे, वही चक्कर में आ गए हैं डॉक्टर साहब, अब गलती हो के भगवा अब ने। चल। हमरे कुछ सही में ना आए रहे। 1000 रुपये ले ही आए रहे हैं। हाँ, हाँ। अब समझ में आई गई बात। निकाला, निकाला जल्दी। अब इनसे 200। अब तू 200 दे। 100 थमाई, अब तू 100 थमाई, कंपाउंडर, पाउडर के दे। कंपाउंडर। हे साहब, ना लागत मूस काट लेके जब हमार। निकाल जल्दी। जल्दी निकाल, जल्दी निकाल, जल्दी निकाल, जल्दी निकाल। हे, हे, पैसा घुसेरे रही, देख तकलीफ होत बा। भाग, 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 भाग। उठा जल्दी, भाग, भाग, भाग जल्दी। 420 फार्मूला काम कइ दिए डॉक्टर साहब। ये भी ऐसे, हाँ। अब तो ऐसे ही चलत, सजवा सदरवा भरे मारे पैसा कमाए के दुनो जने लाल हो जाए, हाँ। इन्हें अब दवाई दे पैसा। तब का? अब उगा बना, हाँ। और क्या होता है? बहुत सही।